दुआर मोहार एतना गन्हात, दू दू पतोह हइन, का मजाल है बटोरी देई। जे आए कहेला, "हो फलाने के दुअरवा केतना गन्हाता।" अबे चार मेहरारू अउर अइहीं तब चिकनाए। हे माई। का बेटवा? जात ही परदेस हम, हमार टिकट निकल गया हवइ, 12 बजे के जंघई से बाटे त दिने निकल जाई। अरे बेटवा, इतने जल्दी तोहार टिकट कैसे निकल गई? पहिले बतावे चाहत रहा, गुड़ लियाई देत, गट्टा लियाई देत, चूरा उरा दई देत, आराम से खाता। ओकर टाइम ना मिला, काल तत्काल मारे रहे, अब आजइ खऊ त का करी? वही हाल बाटे, इहे दुआरे लाग बरात समधिनी के लाग हगवास, तुरंतई तू धुन दिहे। अरे अब कुछ बचई नाई बाटे, खेती गिरस्ती कुल होइन गई बाटे, भूसा फूसा घरे में धरवाई देई, कुल गेहूं उल्टवाई के बखारी में नवाई देई, अब कोनो काम बचा ना। अब जाब दुई पैसा कमाब माई, तबई न तोके भेजब। हाँ बेटवा, उ त सही कहत रहा। देखा बेटवा, अब तू चला जाबा, हमरे बिटिया के हियाँ 1 किलो मिठाई अउ एक धोती लइके तू पहुँचा नाई। कहीं माँ भइया आए रहन, हमरे हियाँ आएन नाई, हमरे बिटिया केतना नेवर लागे। माई, हम समझत हई, बाबू के भेज दे, जानत है, सेठवा अगर कामे समय निकाल देना त फिर उ कमवा हम ना पाउब। ओमन अच्छा खासा पैसा मिलत है, 800 रुपया मिलत है, 40 रुपया अलग से नाश्ता के मिलत है। हाँ ठीक है, लेकिन उहे इतना उम्मीद लगाए रही, ओकर सास ननद सब ताना मारत हिन कि एक इनकर भाई बाटइ बड़का, इनका पुछबई नाई करतइ, उहे छोटकई आवत है। चल तै दिक्कत जिन ले, हम आइब रक्षाबंधनवा में ना, कुल जोड़ जाड़ के देहे हम लई जाब, दई देबे। कुल देवा बोवई नाई होतइ ने, चला जाबा रच के निक लागे, उहो कहे, "हाँ, हमार भइया अइहन, हमार बिटिया रोज हमें कोसत है, मम्मी भेज, मम्मी भेज।" जब नहीं ये सब सोचे कि एकर भाई रोज दौड़े आवत हन, पूछत हन। अरे त काहे न एक चक्कर उन्हें बोलाइन ला? त तोहरे मेहरिन के फाट ही जाए बोलाइ लेब त। अरे हम समझाइ देब, तू टेंशन जिन ला, एक चक्कर उन्हें बोलाइ ला, जवन तोहे कठार फठार देखो, उही लागे लाद के बर बिदाई कइ दू, 4-5 दिन रही, चली जाई। चला बेटवा ठीक है, परदेसो जाब जरूरी है, कमामा धमाबा न त कुल कहाँ से होए। हाँ, अमवा तोरवाई दिहू थोरका, बहिनिया के देवाई दू, अचार खटाई बनाई ले। उ त हम देबै करब, अमवा न देब त का देबै? आ ओका का करे, अमवा तोर के देब, खटाई अचार बनाई के देब की? हे सुना, पतोहिए के जिन बताया कि परदेस जाता है, नहीं त नंगाई लागे, जैसे पिछली दइया गोड़ पकड़ के लटक रोवत रही। उहिन के थप डेरात है, ई बिना तत्काल मरवाए है, नहीं त 5-6 दिन बाद मरवाए रहा होइत ना, काले मरवाए, आज एक टिकट हो तुरंत ही। अच्छा बेटवा, तब एक काम करा, चला हम जात ही, पतोहिए से कह देबे पूड़ी सब्जी को तो है, कुछ रास्ता भी न बनाई दे। हाँ, सादा सब्जी बनवाए माई, जानत है इतना कुल घाम साम बाटे न, भकस जाइत है। नहीं बेटवा, नगद से खाया, पूड़ी छनवाई देता ही, करैला कलौजी बनवाई देता ही। हाँ, करैलवा कलौजी तनी टिके, दूसर सब्जी बनवाइबू ना, बेजाय हो जाए तब। हाँ, ठीक बा, जा। ठीक बाटे, तू तैयारी कर ले। हाँ, बटोर ला, हम तनी अपन बैग वैग भर लेई। हाँ, ठीक। हमार जुतवा करियवा कहाँ धरे हउ, नाहीं देखात। जुतवा देखा, पता ना, एक तोहार जीजा पौड़त रहत हन, यही समय उठाई ले गए होई मुँह में बांध के। जीजा का पौड़त रहत है, न वो कुकुर हउवे कि जीजा हउवे हमार? अरे, समझत ना, ये मजाक करत ही बेटवा। ऐसे अगली दाईं आए रहे त हमार सैंडल लइके रहा, नोच के खेते में धई दे रहा। हाँ, त जा तू तैयारी कर, जब आजे टिकट है। हम फट से तैयार हो जाता हाँ, जा, जा, जा। हाँ। हाँ। चलते हम पतोहिए कह देबै कि जल्दी से पूड़ी छान दे, और करैला कलौजी बनाई दे, बेटवा हमार परदेस जाए। ए पतोहिया, ऐ तनी इहाँ आव। का भाई अम्मा, बोलाऊ है? हाँ, बोलाए, काम बाटे। यही जल्दी जल्दी जा फट से, दुनो जनी मिल के एतना लाटा सान के पूड़ी छानी आवा, चूल्हा बार के, और करैला कलौजी बनाई आवा। केस पूड़ी छान नहीं, सुबहिया तो खाना बनाए रहे है, तब तक फिर तोरे आग लग गए। हमरे आग लग गए? अब हाँ भतार गाड़ो के बताए देबै त लगी ही बेटवा के संगे पहुँचाबै, नवउ बताउब त छिनारी के हमई बनवै के पड़े। अरे तू बनई त नावा पूड़िया, जा पूड़ी बनई देउ, करैला कलौजी खूब निक के बनाऊ ना। तो सुबहिया वाला के खाए जब कुल बनाई देब तो यही लागे। इतना का कानून करत है जो बेटवा हमार परदेस जाए। परदेस जइहें? हाँ, काल तत्काल मारे रहन, आजुक निकला बा, गोदान एक्सप्रेस है, 12:55 पाए। हमसे त एको दाईं बतइबे नाहीं कि हमहू जाबे। का तू जाबू? इही बिदे तोहे नाहीं बतावत रहे, इही बिदे छुपावत रहे तोहसी, पूछत हऊ का होए, का होए। अब कौनो जरूरत ना कूदे के, अगली दिन गोड़ पकड़ के लटक गए रहू, डगरे भर पछिया रहू है, नंगी नियन की नहीं है, यहाँ दइया जिन पछिया, उ सब का कहे? अब को पछिया देखित के काव कहा? हाँ, हम तो काहे? जाए के रहब। कमाए धमाए न जाए त जब वहीं बैठबू, जानत हऊ परदेस है, 17 जने एक्कै संगे रहत हैं, अकेले रूमो त नाहीं लेब तोहे लइके रहे। इतनी गोरी चिकनी हऊ, केहू पटाई ले, भाग लेबू दूसरे के संगे। अरे ऐसे कैसे भाग लेब? जाब तब की अपना रूम लइके रहिए ना। हाँ, एक तो तू ऐसे न हो कि एक खेवड़ा पाव खियाए दे, सट जाबू। अरे बाप रे, तुम्हें बहुत पता बा, तू नाहीं सट तू जना। हाँ, तू नाहीं सट तू जना। जा बनौबू, ट्रेन छूट जाए तब बनौबू। चला ठीक बा, जात हई बनवाए। हाँ, जा बनवा, जल्दी जल्दी बनाऊ, तेल मसाला कम ना आऊ, बेटवा ट्रेनी में जाए, हालत खराब होइ जाए ओकर, इना कुलेर दगबई उ है। हाँ, नहीं त नंगिन भई रहती ना, बेटवा हमार जाए ना कमाए धमाए ना त कहाँ से आए? कनिके आ आन्हर भर हा, लइगी गिर के कचर के निकल लेहेस, उठाएस नाय। अच्छा बा एक ठे लइगी, यौ बा इहे पहिन के सोइत है, सब जनी घेरे रही, टीवी चालू कइ देबे त साड़ी साया उठ जात हे छोटका, खाना बनाई द्या। कई बार बनाई दे त गदेलन कुल खाए के चुकई ना आवत हन। अरे यार, कहत ही हमार मनसेधू जइहें परदेस, ओके बिदा बनाई द्या। हम ना बनाइब, जा अपन बनवे। आ हम कैसे बनाइब? हमें कुल साड़ी साया ब्लाउज व्लाउज धरे के बाटे, हमहू जात हई परदेस। अच्छा, तू का करे जात हऊ परदेस? तू कमाबू का परदेस जाए के? तू का इतना चकरत हो जना, तोरे भतारे के साथे जात हई, अपने के साथे जात, तोहर काहे फाटत बा? हाँ, हमही कुकुर हई ने, जौन इहाँ दाई मीजी, लगाई ओगाई, ओकर बाद तू आइ के बने बने चापा खाली। अच्छा, ढेर कानून जिन करा, चुपचाप जाए खाना बनवा, समझू? ना बनाइब, अपना सभी जाबू बम्बई गोर के चिकन होइके अउबू त हमें चिढ़ाउबू, तू करिया हऊ, करिया हऊ है। हम त इही बुढ़ाई जात है, जवानी आई नाई बुढ़ाई गए। हम ना बनाइब, अपन बनाई ले, नहीं जिन बनवा, जिन जाए परदेस फरदेस। चला भैया, जना दवाई मिजाई से निजात पाई गए है। अब चलत ही परदेस कमाब। चट मनई लगाए कटवा पिटवाए ले, एक महीना में कुल खलियाई गए है। लेकिन गाँव वालन का होत, फलनवा कमात परदेस और मनई लगाए कटवावता, कतौ मशीन लगाए कटवावता। गाँव वाले का जाने ससुर कि हम कैसे उहाँ कमाइत है। कपड़ा लत्ता धइले चाप के चली, नहीं त बाहर ट्रेनियो हमार छूट जाए। कहो ना दिख गाड़ू, कैसा अकेले कपड़वा कुल भरत है या? नाही त तोहरो भर लेई का कपड़वा? हाँ भर ले, हमहू चलब अब की परदेस। घंटा जाबू तू परदेस, जना ससुरारी जात है कूदी है चले बिना। कैसन कूदी है चले बिना? हम चलब, कैसे न लियाई जाबा? अब देख बवाल जिन कर, अगली दइया गोड़ पकड़ के लटक के रोवत रहे, भोंगा ढीलत रहे, गाँव देश देख के सब हंसत रहन। कतौ आवा जावा करी त हंसी खुशी भेजा कर, बिसेक होत है। अब देख तै रोवत है, चिल्लात है, बिसेक होइ जात है, हम जाइत है, बीमार अमार होइ जात, हमें गोड़ी फेरे के पड़े। गोड़ी फेरे के पड़े। हाँ, जानी त हमारे पास जाबा, हमारे याद तो आए ना, घाटी मराठी 18 पटाए हो, बत का करे बदे हमें लिया के चलबे करबे। सही कहत हो, तोहे का लागत हमार मन ना कहत कि हम आपन मेहरारू लेके रही, लेकिन ना, तोहे समझ में ना आवत बाटे। अब नाला के गटरे के बगले हम कैसो कुड़िया कपाटा में रह लेइत है, और तोहे लेके हम कहाँ रहब उहाँ झोपड़ी सोपड़ी में? जहाँ रहत है वहीं हम और रह लेबे। तू ना रह पैबू उहाँ। हमार बात माना, जाए के हमें बिना खाना पीना बनावा, और यहीं रहा माइक लेके अच्छे से। 5-6 साल और बचा बाटे, ओकरे बाद त बुढ़ाइन जाबे, जवन बचिब जवनिया उही में कमाई ले दे, नहीं त अगली साल सड़ुआइनिया के जवन बियाहवा परा बा, तब तो कहबे दा 50,000, त कहाँ से देब? हाँ ना दिख गाड़ू, 4-5 साल और जवानी बा, ओके बाद तो बुढ़ौती आ जाई, तब का करबा लई जाई के वहीं पे? हाँ, त का चाहत है, बम्बई में जाए के जवानी उछलबे आपन? हम चलब तो चलब, समझा, कैसे ना लियाई जाबा तू? चला, तू देखत है कैसे चलबू, नौटंकी फाने हऊ, जाके खाना और पानी निकाल, एके बोतले में भर दिहू। चला ठीक बा, जात है। हाँ, आओ, जाके लम्बे बुदबुद बुदबुद जिन केहू, नहीं त हमसे बुरा केहू होए ना। फट से एके बोतले में पानी और टिफिन दिहू, जानत हऊ जंघई के रोट नगद ना हो। परदेस हो जाई ही, ट्रेनी में चपी ही और आटा सानी हम, पूड़ी बखीर हम बनाई। माँ बापो न पगलान रहा, ना कि बड़का बेटवा से करी, छोटके से कह दे, सासक सुने, जेठनियो के सुने। सरवा। अब सान के नहीं दे, तबे चपी। ए रानी, खाना बनी गे? हाँ ना दी गाड़ू ले भर लेने, खाना बनी गवा। बनाया का खानवा? कैसन बरबरात हऊ इतना? हाँ, बरबरात हऊ इतना। बड़का जने जात है ना बम्बई, तू नाहीं जात है, इन्हीं के लिए चली हुई। हम का करे जाई वहीं? कहीं के चली हुई, वड़ा पाव खाई बम्बई के। वड़ा पाव नाहीं हुआ, पिछली दाईं करे हुई, हेराई गए रहे, हमें बम्बई उम्बई नाहीं निक लागत। अच्छा, पढ़े लिखे हबे नाहीं करे, एक तो हमहू गंवार हई है। ई खेती उती दुनो जने करा जाई, ये सही बा। अच्छा, हाँ देखा, लड़की बन गया है, इन्हें चूड़ी पहिन ले, सेनुर लगाई ले। का बा? किलिच लगाए है या कैसन? अरे, सो रहा है, लड़के ना अनुवादी कह दे रहे हैं। हाँ, अनुवादी कह दे रहे हैं। तू तो सोई जाबा, ऐसा लगे यमलोक का चला गया है। ओ जात हन बम्बई, हमहू जाबै। तिये के रहे, खेतिए भी दिए के देखे। अरे बूढ़ा देख है, हमसे ना होए ई कुल। देखत ना है, एक झउआ आटा कहे हैं साने बिदा। हाँ, सान दे, हमहू चार रोटी खाबै। हाँ, करियाऊ तो है नहीं खोतत का करे, तोरे संगे तो हमार नरकई ब्याहई है। का बाप फिल्टर मार के फोटो भेज दे रहा, हम सोचे चला बालू हम करिया है, उहे तो अच्छा बा है, लेकिन ना, सुहाग रात के दिन लाइट कट गए, तू बेटे करे लिया ये यार। अच्छा बहुत छोटा बड़ा बड़ा रहा, उहे पकड़ ले है। चार ठे रोटी का मांग दे, तू तो औकात दिखाई दियो हमार। हाँ, यही पिसना लगा के तोहे गोर कर दे क्या? तू तो अपन दतवा तोप के भेजे रहू, तब तो ना हम कहे। हाँ, चला। चुम्मा, चुम्मा ले जीभे चूहिन धस जाई। अच्छा, हाँ, तोरे इहे कुल आवत है। उ नाहीं देखात तोहे। हाँ। आलतू फालतू बात बोले। अच्छा, बनावा जल्दी से, वहीं बैठा ही खाए। हाँ, जा। एको काम धंधा करिहीं न, गई हैं इन्हें बिस्तरा बोरिया बान्हइ। हम अउ 10 घंटा बनाइब न, जब ट्रेन लेट होइ जाए, तब न जइहीं, रहिहीं, अपन करिहीं ही। चला, आटा सनाई गवा, बोलाई अपन बेलइ सेकइ। का रे पतोहिया। का? आज बन जाए, हमरे बेटउआ के ट्रेन छूट जाए, तब बनाई के देबे का? हाँ, फूक दे बरि जाई हम। कैसन फूक दे बरि जाई रे? हाँ, बनवत त हई है, चार हाथ गोड़ नाई बा है हमरे। अब कहाँ गई ऊ बड़की? सजत बजत है इन्हें, लाली लगावत है इन्हें, बोलाई दे बेलाई। अब भतार जात परदेस त केका बिने सजत आहिन? कहत है ना, महू जात है। जब आऊ बन है, ये पिढ़वा उनकरे मुँह में नाई दे, फाट जाए मुँह। हमहू जात ही है, इहे ओकर आदत नाई निक लगत है। जब हमार बेटवा परदेस जाए, तब जिद्दिया जइहीं जाए बिदा। हाँ। पतोहिया, जब आई थे का ना। का बा बुढ़ना, चिल्लात हऊ? का रे, कैसन इतना सजत बजत है, कहाँ जात है? जात हई परदेस, सामान रखत रहे। कवन जरूरी सामान रखे के, कवन जरूरी तोहर जाए के? बेहन नावे के बाटे, इहे दुइये महीना में धान लागइ के होइ जाए, जाबू त का चली आबू का? हाँ, चली आउब, हम तो जाए के रहब, देखित कैसे रोकत हऊ। हाँ, तो देखी तो तू कैसे जात हुआ, जाऊ। जाब तो हइये का, तोसे डेराई जाब का? हमसे डेराई जाबू का? कब खनवा बने, हमार बेटउआ लइ जाए कि भूखा ही मरे डगरे भर? कहे तो रहे इनसे माई से। अच्छा, तोहार भतार है, तोहे नाई चिंता बाटइ कि केतना बने के दे दे अपने भतार खाए ले। उही ढेर चिंता बा, उही गाड़ी में पच्चर भरू। हाँ। अबे सुबेरे कुल खाना अकेले ही बनाए से। तो का करी बनाइन? अब हम सामान धरी, खाना बनाई यहाँ पे आके, चूल्ही मूड़ डाली? चूल्ही मूड़ डाली। न बनवत जाऊ तो बताऊ, अपने बेटवा भरे के हम हई बनाई लेबै, जानू कि नाई? तो बनाई ला, काव देख के ऑर्डर देत हऊ कब से? हाँ, लजाऊ जिन। जा फट से लइके आओ लकड़ी सकड़ी, चूल्हा बारा, फट से जलावा। तई जो घरे में से कराही पलटा, तेल ओल लइके आओ, और चौका बेलना लियाओ, झट से पूड़ी बेल छानाई, और खटाखट पैक कर, हमार बेटवा जाए, 1 घंटा बाद लेट होइ जाए। हाँ, ठीक बा, है। हाँ, जा। लकड़ी उकड़ी लइके आवा बनवा, तब जवाब कुदवाई देबा ये बात है सबे के। जब हमार बेटवा परदेस जाए बिना कहे, तब कूदी जइहीं ये। एक पौआ आटा साने हइन, एतना छिनारी हमहिन भरे के बा का? उहइ पुड़िया लइ जाए का? हम पुड़िया ना खाब। चलो बैठ जाब, अब वहाँ खाइत पूड़ी, पूड़ी मसके जाबइ, कम परे त अपन बनइहीं। बढ़िया आइन है। एक तो पूड़ी हमार फेवरेट है, ना सब्जी मिले झूरे पूड़िये रगड़ देबइ। आगउ धराई दुहू, तेलउ लाल होइ गे, छकयू बनाई लिहू, अबइ तक देखानी नाई। कहाँ रहि गया रे मम्मियवा? मेकअप करे लाग होइहीं ने। आवत तो हई, तोरे लोग का और फाटत है। बेलवावा फटाफट, आई है उहे। बेलवावत तो हइबे की है। भीतराई जा तू घरे में। कैसन भीतराई जाई घरे में? कम बोला करा तू। हाँ, कम बोला करे। रोटी बेलत हू का? तो और कैसे बेल जात है? इतना बड़ा बड़ा पूड़ी थोड़ा खाबई हम। ले। ई का बेले है? पूड़ी। पूड़ी है पेड़ा? हमें क्या करेगा? नाई देत है, नहीं खाई ही। हाँ, अच्छा, नावा बुढ़िया देर तेल लाल भवा बा। छान पतोहिए तई, नगद नगद। बेला लखाई लागू तू त। पलट, तेल लाल भवा बा। तब का ने? आगे। और काव लियाई है छतुंगी, जुड़ाए के कच्चा ही नहीं जाए। अब का फोरत है पुड़िया, ओहिम तेल चला जाए। नहीं, फोरत नहीं। तैते और कित दिन भई है, 10 दइये पूड़ी नहीं पलट जात बा। तेल चला गो ओकरे अंदर, अब हाँ, निकाल ओका। निकाल देता ही ने तू ता और चापे हाउ हमही के। केतना तेलवा पेल देहे हाउ उही में, बकचोदवन की नैया। केथक सहूर नाई ने हमरे दुई के दुनो पतोहुन के। तोरे बहुत सहूर बा ने। ले डाला। मत कही की है हाउ। ई काव बेला था ने अम्मा? नान नान बेल रे। इहे इनकरे हियाँ ऐसे पूड़ी बनत रही ने। हाँ। इतना बड़ा बड़ा घोड़ा पोथा इस बनवत हइन पूरा। तब का ना, तेर घाट के या देखा, एक्कौ गोल नाई बेल पावत हइन है। और नगद से बेलू नहीं बेलनवा, अब हम मुँह में ठेल देब तोहरे। कैसन मुँह में ठेल देबू? इतना नगद चाहे त खुदे बेल ले, समझू? खुदे बेल ले। बैठ के ऑर्डर देत हऊ खाली। ले मन पकड़ा करता डाला। छुआई दे। ई काव बेला था, काव काढ़ी हम? अब काढ़ा का करबू? सहूर नाई बा हई है। तोहरे बड़ा सहूर बा, उहिम धई देता हूँ लुड़ियाई के। अब सही नाई बा है क्या? पकड़ पकड़ कई ना। बस कर, अब जिन बढ़ाऊ। अपने बड़की पतोह ना देखबू, हमारे घर घुसेरबू। हाँ, चुप रहबे का, ये बलनो तोर मुँह में डाल दे। तोहार तोहरे काम में आए, इनकर इनकरे काम में आए। हाँ। नाते रिश्तेदारी में जाथिन, हर जगह गन्हवाई देथिन। सब कहत है कि इनकर पतोह लबलबही है। रिफाइंड तेल नाहीं मंगाई लेके 1 लीटर, सरसों के तेल में छानत हऊ, कुल झरात आटा छिनारी के। हाँ, पौनिये पर रख दे माई। पूड़ी छनई लागत है त जानत हू, हमार मन बहकई लागत है। सोचत ही गरमा गरम अब खाई। हाँ, दाबा बूढ़ा दाबा। खाई लेत ही ने। खातू काहे? लेकिन छिनारी के बरत आटा ही। हाँ, होत हैं तैयार। अब तोहे नाहीं जाए के बा। हाँ। कौनो जरूरी नाहीं तोहार जाए। खाना पीना हम ना बनाइब, हम चली जाबे नैहरे अपने। ई जाने रहो, बूढ़ा ही कलकलाइहीं। कैसे ना जाए बा, हम जाब समझू, यही बिदा तो आए हई, यहाँ पे रगड़े, वरना का करे, उबे करी। अच्छा, तू जिन जा, मनाई कि नहीं हे छोटकी, आँच लगाओ। आँच लगाए जो, नहीं त वहाँ पूड़ी कुल कड़ी कड़ी होई लागे। तब का ने? हमरे बेटवा के दाँते न फूटे। हाँ, ता बेटा सुकुवार हवै। करे अपने भतरा काहे नाहीं कहते दाढ़ी मोछ बनवाई ले, कैसे चुम्मा लेते फंसत ना मुँह में नाहीं चला जात तोरे। का करी, आग लागे जब ऐसे हइबे के दुर्भिक्ष कानी कहाँ का। हाँ, ले रे नाव पूड़ी, ना दे होत रहे फटाफट। कहो अम्मा, तोहे लाज नाहीं लागत कनी का का बोली ना आवत हू? का लाज लागे? बिना कुछ करेन तू सभी चट चट पैदा कइ दे हऊ का? हाँ। बड़ी लजादुर भई हऊ। हाँ, तू सभी वैसे ही आई हऊ। बड़ी आऊ है। दिन रात चफनी रहबू, बोलिन दे आजकल कवन लाज केकरे आगे? हाँ, तू ससुरे के आगे सटित रहा तू बालम के लगे। अरे बाप रे, कहिए देखे रहू? अरे मार बुढ़ऊत कहत रहन है। हाँ। कहि दे पतोहिया के रची लाज शरम करा करे हमरे सामने, बेटवा के हाथे में हाथ नाई के लिया जात रही बजारे, तो बाहर, का बाहर के। का भा, तब का हमें क्या तहुला जातू नाई? तू खुदई के हाथ हऊ कुल करत हऊ, जना हम सबे नाई देखित का? नाई देखित का? बुढ़ाई गई हऊ, लेकिन जवानी उछाल मारत है। हे जवानी उछाल मारत है, कम जवानी लखा तू पूड़ी छाना, छाना के सहूर नाई ना जवानी लखा। अरे हे देखा, तीर घाट मीर घाट बेलत है ना, हमें क्या हाथ है? दे दे तू काहे नोई बेलाई? दे दे ओई बेलाई। हाँ। कितना नगद बेलत हिन, रहे दे तू बेले भी दे। उनका बोलत है ना तो बूढ़क फाटत है। फाटे ना, दा दुई ठौर फटाफट छाना लेके जाई, खाई घर में भूख लाग बा। कैसन खाई? ले जइही जेठाउत के तू खाबू? जेठाउत का ले जइही, गरम गरम दा खाई, ले जइही ओकरे बाद ना। वो एक ठे और नावा, तब ओकरे बाद लेके जाई। कहाँ ले जाबू? अरे भूख लाग जाता है, अंदर से सब्जी लेबै, ओकरे बाद खाब और कहाँ? बाप रे। डाला फट्टा से लेके जाई खाई, भूख लाग बा हमरे। हाँ बुढ़ना, तोहाई आग लाग बा, इतना देर से बीसन पूड़ी बेल ना, कुल तू ही भर लेबू, यहाँ पे बेलत बेलत हाथ पिराए लागता। तो का करी, पिराए लागता, जानत हूँ मैं पूड़ी केतना जमत है ना। डाल रे डाल। हाँ, हाँ, मैं बरे खोइए बाबा। ला, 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 का लई जाई ही जेठाउत हो? देखत तो हऊ, नहीं काग लाग बा। अब हाँ, देख जाए, छोड़ के लइके आई, इतना कैसे खाई ले हैं, हाथी भाई हैं एकदम। और उतना पूड़ियो खाई नहीं ही। अरे बहिनी, खाई नहीं है, शरीर नहीं देखत हऊ, केथा लायक बाटे। हाँ, केथा लायक बा है, देखा तो ही है, मोट कहाँ इन है। एकदम मोटा है, हाथी भाई हैं। अबे अम्मा, कई ठे होए? पहिले वो नहीं भर ले, आग लाग रहत है हरदम उन्हें। अब जिन बेला जा छोड़ के लइके आवा, नहीं तो हम फिर से आटा साटा ना सानब। उन्हें भी दे साने का? छोट के लड़का भाई हईन, दौड़ी खात हईन। कहाँ रखबो करी, ले चली गई डब्बा। जा पलटवा लइके ना बुढ़िया के मुँह में भर दे। हाँ, सही कहत हऊ, ले जात हई। ले भतार गाड़ो, एक जने पूड़ी लइके भगी, एक जने पलटा लइके भगी। अब अपने भतारे भी दकाव बनाई है, अटवई भर के दई देई का? चली देखी। कितना मजा आवत आटे गरमे गरम पूड़ी खाए में। ऐसे ही रोज एक जने परदेस जाए तब पूड़ी छनाई रोज हम खाई। हाँ, ला, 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 भर ले। धर, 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 दे। खाई ना, खाई नहीं है। करे बुढ़ना उतना पुड़िया, अरे बाप रे बाप, कुल पुड़िया तू खाई गऊ, हमें काव बचा बा खाली है एक ठे पूड़ी। सका भा खाइन भी जब बनाबा ना। कैसन खाए बिदा बनाबा? और कहाँ बिना बनाबा? ले जाए बिदा बनाबा, खाए बिदा बनाबा, बतौरे बहुत आवत है। कहाँ गवा इतना पूड़ी, 20-25 ठे रहा है? का जानी कहाँ गा, कहाँ समाई जात है इनके आग अरे, लागे जाए। छोटी आंत में गए, फिर बड़ी आंत में गए। हाँ, भर लियो, भक्क से मार लियो, छोटी आंत गए, बड़ी आंत गए। हाँ, तो का तोहई सक पिरात भर ले जा, तोहू सबे भरा। कहाँ बटवाई के ना, कुल तो उठाई लिया, कुल छान दे रहे। तो थोड़ कौर सान दे ना। अरे बाप रे, नौकर लाग है क्या हम? हम एक सब जने रेले रहा। जा दे, ट्रेन में खाना आवत है, तू सब बुक कैलहू। हाँ, बुक कैलू, तब का सुबह चकरत रहू, जा बनैले, बनैले, दे। बनैले। खा दे हमें पूड़ी। नहीं, हमारे एक पूड़ी हौ। तोहरे खुदे महामाई चापे बाटइ। नहीं, तोहरे चापे रहा तब नाई, तब तो बहुत बोली निकलत रही। जो देख हमार बेटउआ रेडी भवा के तैयार होइ, लेट होइ जाए। बेटउआ का? अरे बाप रे, हम तो भुलाई गए, हमहू के साड़ी रखे के बा, लोग का ज्यादा लोग कच कच के पड़े। अच्छा ठीक बा अम्मा, जात हई, देखत हई ना। हाँ जा, हमें खाइ दे। हे, दूर से पुड़िया होई, और ले आओ रे। पुड़ी ना आग है, चूल्हा के है आई, बहुत आई है। उहे करहिया के तेलवा में ना नाई के छाने देबै सड़म्फा। भतार गाड़व नहीं ते। चली फटाफट कुल अपन साड़ी लुग्गा हिम धई लेई। उन्हें का लागत बा नदी गाड़ू कि उन्हें अकेले जाए देबा। अब वहाँ देखा रस्ते भर न पोकियाए त कहिन का, जब तक न लियाई जइहें तब तक नदी गाड़ू के पीछा करब। का यहीं बुढ़नक साथे अकेले रह के रगड़ब का? वहीं पे चलब मस्त पाव भाजी, वड़ा पाव, इडली, डोसा कुल खाब। बस करत है, एतने साड़ी धरत है, जनाई लुगरी फुगरी लइके जाब। वहीं पे चल के एक से एक नया नया मॉडल डिजाइन के साड़ी पहिनब की जनाई कुल पहिनब, लुगरी फुगरी उठो दू तीन ठो धई लेत है, तुरंते तो इंतजाम नाय होइ जात ना। साड़ी पाड़ी छोड़ा, आग लागे जाए, वहीं पे चल के दू दू ठो नाइटी खरीदब की पहिनब, जना वहीं के देखत न देवरान, न जेठान, न सास। वहीं पे चल के बम्बैया बनब कि सब कहे कि एकदम बम्बैया आए बाटे। चली, वरना अब नदिया गाड़ा निकल जाए तो हम पीछे यहीं रह जाब, यहीं मैक्सी पहिन के होइ जाब। माई, हे माई। का बेटवा? अरे आवा, गोड़ ओड़ धइले नहीं तो जाई। चला जात है, पा लगी। अरे खुश रहा बेटवा, जोड़वई तोड़वा लड़कियन होई तोहरे, पूड़ी खाई लेहे हई, 20-22 ठे ढेकरत हई, डोलात नाई ने। त का करे इतना खाई लू, जना मेहरारू लेके जात है, वही जोड़वा लड़किया हो आवत हऊ। हाँ, बतिये तो सही ही कहत है। हाँ, और कब से माई माई चिल्लात है, भाई ट्रेन छूट जाए, फिर हमें पैदल ही आवे के पड़े उतना दूर से। शुभ बोला, बल्टी में पानी भरई लाग रहे, जात रहा परदेस, हम कहे दुआरे बल्टी खाली खाली धरब निक नाई लगतई, कुली में पानी भरे। दहियवा खाया कि नाई बेटवा? दके दही देत बाटे। छोटकी? छोटकी और बड़की। करे, तोर भैया त परदेस जाता हन, दही गुड़ नाई देहे खाए बिना, दही चीनी दे दी। अरे दीदी, दे दे ने। कहाँ तोर भतरा आए भाई, गोड़ ओड़ धइले, उ त हमेशा मेहर लग भीतरान रहत है। एक मिली टिफिन देत देत पता न कहाँ चली गई। टिफिन देत देत देहस नाई क्या भाई? डाले ब पता न खाना उना धरे बदऊ ना आए। ए बेटवा, आवा तोर भैया जाता हन, गोड़ गाड़ धइले। गोड़वा धरवावा। हाँ। गड़िया हमें ले जाए दे, हगब कैसे? अरे बेटवा, कहावत है। जात है भैया। हाँ, खुश रहा। बिदैया दे दे। बिदैया बिना मुँह बाबा ससुर, पहले ही ना कि जा अच्छे से कमाया धमाया। हाँ, उहइ तउ ने, पहले इनका बिदैया दे दे, जात है नंगा होइ जाए। हाँ। हे सैया, चला, हमहू चलत है, तैयार है हम। एके छिनारी के रोक माई, ई छिनार कब्बे कूदी बाटई, हरकत तई कहाँ उछड़ी है? जहाँ ये उछड़ा है, जाब कैसे न लिया जइहें? जब आ जाई तो हई। एके ई नाई समझ में आवत, हम कैसे कैसे मरे अब खोली सोली में ई कहाँ रहे? करे हरजइया, ई बताओ, तई उछड़ी है जाए बिद्या, वही न कमरा लेहे बाटे न कुछ, तीन तीन चार चार जने एक ही कमरा में रहत हैं, सबके तई मेहर बनबे, पता लग सब जने तोका अपन मेहर समझ के लइके सोई गयन तब। अरे कवन भरोसा बा हम ड्यूटी जाई मराठी ले घूमे? हाँ, तब कौनो जरूरत नाई ने। हाँ, नदी गाड़ू, तू तो बोला नहीं बिदा ज्यादा, ताकि तू अपना मराठी ले घूमा हम। ए बेटवा, इनका जिन लिया जे नहीं, जैसे ओड़ा पाव फूलत वैसे इनकर पेट फूल जाए दूसरे के। पहले से जानत है नहीं, पैसा के चक्कर में चाहे जवन कह सकत है। हाँ। वहाँ जानत हो गाँव वाले अगर ये कितना मोट मोट चैन पहने रहत है ने, लुभाई जही सोना देख के। हाँ, तब का अगरी कोली देखी तब तो हाँ। एक अच्छी नारी झोला छोड़ ले। ना जाए बना इनका, अंदर चला तू फट से। ना जाब हम अंदर। चल माई, हम जात कहत ही हो ना जिन फान, बेटवा हमार परदेस जात था। तो का करी हम, आऊ जब कैसन हम ना फानी। अब हाँ डगरे में एक्सीडेंट होइ जाए, मेरे बेटवा कुछ होइ जाए ना तो तोहर गटइये काटब। हाँ, जब होए तब काटू। तब जाई माई हम। एक है ही कुकु एस करिएवा कोबरा एस खड़ा बाटे नदिया गाड़ा। इहू के लिया जो कतौ काम लगवाई दे। हाँ, हम सोचत है इहू के लई चली हुई। ना पाऊबो तो हम कोबरा, कोबरा। हाँ। कहब न का कोबरा, कोबरा। जब टरके पे नदिया गाड़े बोरई ढोऊ। अब होवा के संगे जो संडासे में हाथ ही ना आऊ, का करबे यहीं तई रह के? हाँ, उ बाटे दिन भरे में खाली दू ठो बाथरूम में पाइपी में हाथ ना, 1000 रुपये कमाई लेत है। हाँ। उहो करते हैं ससुर तब। तू जा जात है, वही करा। हे बेटवा, एका छुए से अच्छा संडासे टंकी साफ कर। वैसे तिहे बाटे या दरे दरे बोचकी बोचका चोपी सोपी कुल गिराए बा। अच्छा माई, कुल हाल चाल ही ले लेबे, अबे तक ना ले, हम जात ही। नहीं बेटवा, इहू लिया जा, मेहर मऊगी ही बैठे, मेहरारू धोती में, जो। नहीं, हम आऊ जाबे तब। के कहत इनका जाए, रुकते न काहे न, फालतू वही जाई ही। एक आध जने लगे रहे चाहे बेटवा, अब हाँ बीमार होइ गए, हमरे कुछ दिक्कत होइ गए, के लइके हमका भागे? कहिए बीमार हो? हम सब दोनों जने जा। का कराई? कहाँ जाबा उहाँ? तई के तभी ना उछड़ी है भतार की काटी। का भवा जावे, ओड़ा पाव खाई बम्बई के? हाँ, खियाई दे ओड़ा पाव। हाँ, ओ जिन जाए, खानवा के बनाए? हम तो ना बनाई खाना पीना। बिना। हमरे गाड़ी के ठिकाना ही ना, चार चार जने खड़ा हन बम्बई जाए बिना, हला ला तोहइन सबे चला जा तब। अरे हे हरजइये, जाए दे रे बेटउवा क ट्रेनिया छूट जाए। तो हमका रोके है का, हमहूँ क जाए द्या। एक तो टिकट नाहीं मिलत रहा, कैसे तत्काल निकलवाए बा। ई बहुत छिनार कंटाइन बाटे, कतौ हम जाए लागब ना, लागे नौटंकी करे। लटक जइही, कमाए उमाए जिन दिहू भतारे के। ले जइही मेहरी के पकड़ के बैठे, कमाए धमाए के रहाई दे। ना कमाब त लगे ही बिलारिन मतनी मुँह बनवाई, कहाँ से आई ना कमाब त? हे, जो रे, जो, तोरन भीतर जो लड़किया हवाओ, जो। जो लड़किया हवाओ। तहूँ काउ कहत है, समझते नाई माई। हाँ। द विदाई जाई। भाग तइने बहुत इनका जवानी आवत, चाहे जौन कहि दे। एका देता कहाँ 2 रुपया भागई? हमरे जना बा, हला ला, दई कटावा। दूसर द। एका सारे कतौ जाए लगा, विदाई चाहत है। दा। ला नदी के गाड़ू, इतना बड़ा घोड़ा है, सोई गयन, मेहर आइ गई, लड़किया होई वाला, अब सहूर नाई बे। का सहूर बा? पाए हम 10 रुपये गुटखा खाई नहीं। गुटखा खाई नहीं। जीभी दा से जैसे लड़कियन के 2 रुपये दा। अरे, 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 देखत भरे में दुकाने पहुँच जात है, पाए सड़क देहन। काल का भवा बेटवा, कक्का आम रखावत रहन, गए उनका खटिए के नीचे से उनकरे गाड़ी में चोकाता सीखी गई। वो हमका आइ गया रहन दे बिना, हमका इहे कुल आदत एकर निक नाय लगता है। हाँ, तो केकर बेटवा है उ? हाँ, तहार ट्रेन छूटी जाए, तू जा। हाँ, चला सैया, चला। कहाँ तई चला? मतलब जरूरी चली जाओ घरे में। कैसन चली नहीं तुम्हारे नोटवा था, को ना जा, जा। जा बेटवा जा, यात्रा मंगलमय हो। बाय, हैप्पी जर्नी बेटा। हे बूढ़ा, हमहू जात हई। कहाँ तई जाता है? जहाँ हमार सैया गए हैं, बाय बाय। अरे रुकी जो, कहाँ तई है भतार की काटी। हे भगवान, कुल मिला अपने मन का भाहन है। गौवा देसवा सब का कहे, वही घर न दुआर न कुछ, कूदी बाटे, रुकी जो रे हे। बड़ा लेट होइ गयो, अब अइसन होई बसिया छूट जाए, नहीं तो हमार ट्रेनियो छूट जाए। हे नदी गाड़ू हे, हे नदिया गाड़ू, रुक, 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 रुक। कहो, हे नदी गाड़ू। का रे छिनार, तै पीछा ना छोड़बे का? नहीं, ना छोड़बे पीछा, हमहू चलब बम्बई। बम्बई ना, एक घंटा लौट चली जाऊ घरे, मनई ना हमार ट्रेन छूट जाए और तू सब रहस की चाइन फाने हऊ। कैसे सब रहस की चाइन फाने आई? जब कहा था चलब, चलब, चलब तो चलब। जो छिनार तही कमाई आउ, हले ले बैग ले। कैसन बैग ले नदी गाड़ू, चला। कहाँ जाबू? बम्बई जाब। बम्बई का ले जेबे रे? जौन तू ले जाते है, उहे हम ले अरे, हम गाड़ उठाए कमाए जात हई। अगर तोहे कमाए के मन होए तो तू आगे आगे जा, हम घरे चूल्हा चौका कई लेब, अपने माई खियाए पोई लेब। हाँ, वही लायक तो हइये नदी गाड़ू तू। एक काम कर, हम आउब न, एदाकी धनतेरस में तोका हार देवाउब। आग लगा जाए तोहरे हार में, हमें हार वार ना चाहे, हम तो बम्बई चल के ओड़ा पाव खाब, मस्त घूमब। हाँ, ओड़ा पाव खाए बिना फूली हईन। भाग जाओ छिनरू घरे, नहीं तो वहाँ भल बताओ। जो, लौट जो। ना जाब हम घरे। बट, छिनार नहीं ते, यहीं रहो, लेकिन हमरे पीछे आए जिन, नहीं लतियाऊ। जा नदी गाड़ू जात हइन ना, अब अइहें दोबारा हम इन्ने मिलबो नाय करब, दूसर भतार लइके चली जाब नैहरे की तुरंतै। जना इनके माई का हाथी असई नहीं बैठाए, खियाइब बनाइब सबका। यहीं रगड़ी, और वहीं जाए के आपन ही गुलछर्रा उड़ा घाटी मराठी के साथ है। हमहू जाब, जब तक यहीं 4 साल में अइहें, तब तक यहीं जवानी जरसू लगी जाए, त काव करब ओकर बाद हम?